टेंशन न ल्या, तोका जेल मा रानी बनाए के रखब, रानी। साहब, जान ला, तोहरे साथे सफर करे में हमका, जान ला, बहुत मजा आवत है। अरे राम, साहेब, का करत है? ए महिला, इधर आ। ये बताओ, कुलदीप घर यही है? हाँ दरोगा, ये आटा हमारा चोरी भरा, सब कुछ हम तो लूट गए, बर्बाद होइ गए। मतलब तोरे इज्जत से केहू खिलवाड़ करे यहाँ का? नहीं, हमारा पूरा गहना चोरा ले। हवलदार पे लाई, पूरे इनके पर्चे लेता हूँ। अरे, कहाँ चला गई हवलदारवा कम में उतर के? अरे साहेब, पेलाई? मारा पोतनहार ढेल कइ देहा साहेब। अरे यार, हम कहा थे, का जरूरत है तोका उतरे यार, कम में उतर गए, हम जानू ना पाए। जब रहता दुई नीमी बीचे में धइ के पेलिया देहा, गिरा देहा, मारे। वहीं गिर गया रस्तों में। ई कहा एथक भले गिरे, ए बरे कि हियाँ हमरे रोज लागत मेरा मारत मजबूतान है। कंची दूसरे भले गिरा लाग। अरे यार, हम तो जान ही नहीं पाए यार, वहीं देखा था, यही ना, ना, चल ठीक है, आ गया, कौनो बात नहीं ना। इनके पर्चे ले देखा, इनके का का हैरान है, का कैसे बा, का बात किया, पूछा इनसे। चला, अपना एड्रेस दे और नंबर अपन थोड़ा स्पेशल पर्ची में लिख दे। अब कौन एड्रेस दी तो, कहाँ घर तो आ गया? जितना कहा जाता है उतना ही करा, ठीक है? फर्जी काम ना है, नंबर एक मारा जाता है। देखा, थोड़ के लबलबा है, जानती है? हाँ, तो हम अच्छा का करी? अरे तू का करबू, तू ही सब कर रहे हो। तोहका नहीं करे का है, जौन करबे हम साहेब का। हम सबे भाई तोहार पूरा समस्या पूरा हल कर देबे। ई बतावा, मुलजिम के है, मुलजिम? हमारे जेठान जी। बोला, बोला के लाओ को फट से, बोला के लाओ। जल्दी जाओ, लेके आओ, समय बहुत कम है। जानता है, मेहरारू कुछ शादी लग गया, खानी आवे क्या करे? ठीक, ठीक है। पट गई। हाँ, पट गई है। अरे मामला मतलब रफा दफा पट गई सब। हाँ, काम पैसा। हाँ, हाँ। कहाँ गऊ हो? का बाटे, तू फिर आ गऊ? चला, तोरा जीजा आया है। जीजा हमरे जलंधर में आइया होते त हमका पहले पता लागत, तोका ना समझू। अरे आया, चला देखबू तो। अब पहले सुन ल्या। हाँ। ज्यादा वहाँ मूड खराब करबू ना, देखत या का ले, अब की तो आई इस गटाई रहता हमरे मुँह लागू तो। अरे चक्कुए ले, अब कौनो फांसा गड़ासा नहीं ले कि हम तो अरे, डरा जाब। ऐसी का हो जाए, कुछ पता ना है, नहीं हो जान लू तू। हाँ, तो चली जा चुपचाप, चाप से। हाँ? आवा जल्दी। अरे बाप रे बाप, ये तो पुलिसो बोला लिही तनी तनी बात पे। चला, जब करना तो डर के थका, लेकिन भाई वे पुलिस के बोलाए हैं तबो तो कुछ तो डर है ये है। चला, आवत ही हम। जानता है कि मेहरारू हमका आदत ना ठीक लगता है, 420 ही खुदे आइए चुरा के रखी है, जानता है कि नहीं? कहाँ भुलान है, कहाँ भुलान है? ऊपरा उल्टा आवत है, इनका और मौके तुहूँ आई गयो। साहेब, तनी और जोर से मारे होता, हो सकत गिर जाता और। ना, इतना झटका कम लाग। बुलाए ही आवत है। आवत यहाँ, आवत द्या भाई, सब जितनी बिराइये हुए सब उगुल देंगे मेरे सामान खाली। हमका सब देख के हवा टाइट हो जाता अच्छे अच्छे के। चाहे जोन वारदात होए, चाहे जोन तोहरे साथे लेकिन होए। फैसला तोहरे पक्ष में जाए। बलात्कार, बलात्कार, चोरी, चमारी, यानी तनी चाहे जोन होए तोहरे साथे। साहेब नमस्ते। आइयो। हाँ साहेब। चला। का भा का, कैसे आप आए? लेकिन शकल से चोटी ना दिखा दिया है, शरीफ लागत है। हाँ। साहेब कैसे ना आए, पूछत है मतलब कि कैसे ना आए? हाँ, मतलब गाड़ी से आए तो ओका देखात ना आने, कैसे ना आए? अरे, ई तो गाड़ी से आए, लेकिन मतलब हमरे किहाँ कोनो लाठी चार्ज, मारपीट, ई सब तो कोनो बात ना है ना। अच्छा, सब मुलजिम इहे कहत है, जानता है? लाठी चार्ज नहीं भया, शायद मोबाइल चार्ज भया। हाँ, मोबाइल चार्ज होई, बात अलग है, लेकिन सब मुलजिम इहे कहत है, पकड़ा गए एक बार, सब इहे कहत है। तो बतिया बताओ साहेब, तो कैसे तैयार या फिर चला फिर? कहाँ चली साहेब? थाने, और कहाँ? केथा बरे थाने जाई साहेब? गहना चुराया यानी के? अरे यार, मोरे रामा। हाँ। तो इतनी नीचे गिर गए यहाँ। और कल है तो वहाँ हमरे नाम से कंप्लेन लिखाया का साहेब? अरे और का, डायरेक्ट हमका बोलाए हैं, दोपहर में चला आवत है। तो का बुलाए नहीं? हाँ। अरे यार मोरे रमुआ, हम तो जनतिन ना रहे कि इतनी नीच निकर जाए, नकटिन निकर जाए, घरहिन का मनई हम तो मानते नीच यही नकटिन है, लेकिन तू तो चोट्टिन ही है, हाँ? घरहिन का मनई के तो गजब चोरी लगा देती है। हाँ, मानब बच्चा। हाँ, चोट्टिन है, हाँ। ई बात बतावें, आप सोचें, हम इनके, हमार देवरान है, ठीक? पहले हमार बात सुना, ये हमार देवरान है, साहब। फुसुर फुसुर करत है, का करत है? बतलात है एक एक जन इसने। तो ओकर जब जोन कहा उहे करे, तोहार ड्यूटी जेथा किया उहे करे बस। साहब, हमार बात सुनिए कि हम जाई। हाँ, अच्छा, तोहरे समझ नाहीं बा? जब तू सब ये ड्रामा भाई, चलब सारी रतिया हुई लटकाए के पूरी बिरैया उगुल देबू, मच्चा सुलगाए देबे, का जान लू थनवा में। पहले सुन ले साहेब, हाँ। अगर जब गलती करे होई त जोन हम डराई, हाँ, चोरी बतावा। करे होई, हम चोरी ना करे ही, ये हमार देवरानी ही, हमसे छोट ही, इनका हम अपने हाथे गहना गुरिया बनवाए, शादी बियाह करे हैरान है, हमका चाहिए ले, नहीं है, घरे नहीं रहती और केहू आए नहीं हमरे दू जन के अलावा। हम अपने हाथे गहना गुरिया बनाए के इनका शादी बियाह करे, हम ही चोराए लेब हो। काहे बरे हम चोराउब? ए हमका सबूत दे कि हम इनका गहना चोराई, हम थाने खुशी से चली चला। कौनो सबूत, वीडियो वीडियो कुछ बनाए है चोरावत? नहीं, ओकर ना बनाए। ये देखी, अखिया से हमका चोरावत। हवलदार बेलाई। जौन हियाँ तक का बात पहुँच गए। ई मेहरारू बहुत शातिर है, एक बैठा भाई। ना, मेहरारू ई शातिर ना, शातिर होए लागत यहाँ। ओए, ये तो बढ़िया मनई है। साहेब, ई कौनो तरीका है? जोना चढ़ा जात, हाँ, हुआ, हमरे हाँ, तनी दूरे रहा। और ई मेहरारू हमका आदत ना सही लागत। एका बैठा, पूरन गाड़ी बैठा, गाड़ी बैठा, ले चल। जो बैठा, कुछ करा साहेब। नहीं, हम ना चला भाई, जे चोरवे है, ओका पकड़ा, हमका पकड़ दे का है? ओका पकड़ा तो ना, नहीं। एक काम कर, तू जा, तू निर्दोष या तोका देख ले। साहेब, हम हाथ जोड़ के कहत है आपसे, ए हमका सबूत दे, हम चलब दोबारा। पुलिस उहे सबूत मांगत है, सबूत दे देंगे, तोका उठा ले जाबे, का जान लू, हमका समझ न लागे उठावे में। हाँ, ठीक है, हम खुशी से चले चला हाँ, तू जा। हम जेल के रोटी खा लेब, हमका मंजूर। तू जा, यहाँ जा, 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 छोड़ दे हमें। नहीं, रोटी ना मिले हुआँ। साहेब, नमस्ते। हाँ, रोटी नहीं मिलता। जा, तनी सबूत तो मिले तो कम नमस्ते कराई थे। बैठा, बैठा। सब लिखा पढ़ी थाने में बैठबू। अच्छा, चप्पल पहिरे आई तो आई। नहीं, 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 नहीं। जितना चप्पल खाबू उतना देवा दे थाने में। घबरा जी, बैठा, बैठा, ऐसे बैठा बताए। यह तो मौका है, मेरे साथ घूम ले बाबा। सारी चर्बियाँ ढील करा दी बच्ची की, अच्छे अच्छे हम कौन चक्कर में हैं। ढेर दिन हो गया मेहरारू साथे बैठे साहेब। हाँ, हाँ, बैठा, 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 दे जिन करा। इनका बीच में बैठा है, कौनो बीमारी कहीं बाटी का है? अरे, ये मुलजिम है, भाग जाइए का, का मतलब है? भरोसा नहीं है कौनो मुलजिम के ऊपर। लेकिन अबहीं दिमाग तो सही लगाए। तू टेंशन न ले, तोका जेल में रानी बनाए के रखब, रानी। का हमका रानी बना के रखबू, ससुर रानी बना के रखबू हुआँ। तो है पूरी चलता है ना उस थानवा में, सब तोहरे बाटे, सब तोहरे बनवाई है। इनका रानी ना, इनका कानी बना के रखब, घबरात काहे बाटा तू? तो हम मस्ती ढील करी थी ना होके। का है? मामला है, बहुत दिक्कत है। चली? हमार काम है, सब, हम सब। काहे तोहरे सब चलता है बात हन, हमने सब तोहरे चलता है बहिन, तोहका बताई थी हम। अरे माई रे, काहे तो मारत है टंगरिया तो? दुश्मनी निकालत है सारे। विदाई होई के साथ, अरे नौकरिया छोड़े। No, no, no. हमका जानता है तू मेहरारू ले भगवैया। रुक जा साहेब, फोन आवत है तो। फोन आवत है? हाँ। हाँ, फिर का एक बतलाऊ, लेके तोरे ग्रुप का आदमी तुम है न? आवाज तेज करा पहले। हेलो। हेलो। हाँ दीदी। ये कई चोट्टी नहीं आई। भौजी, एक चीज बतावे तो भूल गए। का? जो ना तो सामानवा आप गहनवा बहाए रहो, बहाए रहो, जो ना तो सिंगार करिए घरे। अच्छा। हाँ। चलो ठीक है, फिर बाद में बतलाते हैं। हाँ, ठीक है, रखा। हे साहेब, बड़ी गलती होइ गया। हम आपे केस वापस लेते ही, जानता है। देखा था हो, हवलदार बिलाई। फिर का तो चकमा देके चला गा। एक ड्यूटी करे के मन ना है ना, आई बतावा। तू तो गलती मान लू भैया। हाँ। हम चूतीवन की ना सुबेरे दोपहर से लाग गए तोरे पीछे। अब तू ऐसे कह दू खत्म हो गया। चला ठीक है, लाओ मऊदा खर्चा बर्चा। अरे हाँ साहेब, हमार जेठान है, बड़ी गलती होइ गवा हमसे, जौन उनका नाम लिखा दे नहीं हम। कहो, ये बताओ, तू का ड्यूटी उटी ना करे क्या? कहाँ यार तू उतर गया था? पहले बताओ, भी नहीं बताया होता है। अरे साहब, उतरे नहीं। ये बताओ तू यार, कौने जन्म के यार कसर निकाला था यार? चार पाँच नहीं गिरा गिरा मारे साले के ऊँच खाल कइ दे हमार पाछे। अरे यार, कम में तू गिर जाता, हम तो जान ही नहीं पाए। आई बतावा, यहाँ आवा। अरे लगा अउबे, इनके गहना ओहना मिल गया है, ठीक है, इनके सामान वामान सब मिल गया है। हाँ, ए, का दिया, गलती उलती मानत यहाँ, का करबे, ये छोड़ देबे? हाँ, हमका छोड़ दो, हम ये चली जाओ। छोड़ा ना। का भाई, तोका जा पहुँचावे घर का तोहरे हम? नहीं, हमका पहुँचावे। हमारे कहा के मतलब कुछ हमहूँ क दे, हमरे मेहरारू लड़कियाँ हैं, 100, 200, 400 देबू की बतावत एक बात बताई? हाँ। चप्पल तो पहिरे ही ना थे, हम कहाँ से पैसा कौड़ी लेके चलबे? यूं सही कहा दिया है। हाँ? नहीं, नहीं, हम सबे बिना लेहे ना जाते। साफ साफ बात ही। ले तो है ये यार, हाँ, ऐसे थोड़ी जाते। बच्चा ही बताओ, मोबाइल ले आना। हाँ। तो एटीएम, पेटीएम, और पे फोन पे चलौती न होबू। हमका कुछ चलावे आवत नहीं। ले आ, हाई फाई मोबाइल, देखात क्या अंग्रेजी ने बतावत क्या, ये सब हमका उबे ना करे। चला नहीं आवत? ना। जुबान तो बहुत बढ़िया चलावत क्या, फोन पे नहीं चलावे आवत, बकता ही सुनाए नहीं। एक बात बतावा, तो देती है, चली तोरे घरे। नाही, घरे जिन जा, हमरे के रिचार्ज खतम होइ गया है। हाँ। जाते केहू के वाईफाई पकड़ाए के, तो फिर तोरे के भेज देबे। जौन नंबरवा से फोनवा के रहे हैं। जौन अपना? हाँ, वो वाले पेटीएम कर देबे। चला ठीक है, कम से कम पाँच करू। 5 रुपया? 5 रुपया ना है, 5000। 5000 ना है, 500 का दे तोरे तेल एक दाम बस, जानता ही नहीं। चले? चले, इतना देरी मेहरारू घुमाया, कम से कम 500 सही। चले ना, दौड़बो करे, अब चला। जा तू निकल जाए अब तो, चला साहब, अबे साँड़ हाँके का है उनका। वो तो हैरान हो जाए तो भगवान चाहे रिटायर हो जाए तो सारी जिंदगी तू सारे। छोड़ दे यार, कैसे यार, हमरे के समझ में होता है। नींद आवत।